ठंडी में रोज नहाए वाला बड़ा दिक्कत पड़ गया है। घर के मनई भगाए देत है कुकुरिया, जाओ नहाओ। अहिया ठंडी में एकदम से नहाए के हालत पंचर हो जात। क्या? अब इतना तगड़ी हवा चलत थी कि मतलब पूछो ना। का बताइए, घर के मेहररुअन का हम अरे का का? हाँ, ये भगाए देती हैं हमका। हैं? का बताई? अरे, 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 बड़ा ठंडी। अरे, नहीं तो फिर हम नहीं जानी। हैं? ये भगाए दे हैं घर से हम। बड़ी बेकार मेहररुआ है। अरे भाई, अब आज बरातो जाए क है, बड़ा दिक्कत है। अरे दादा, बड़ा ठंड लागत ही। हाँ, बड़ा ठंडी है। बरात जाए क है, बड़ा दिक्कत है। सुबह सुबह। मूड साफ होइगा। मूड साफ होइगा। कौन है रे? मजाक करत है। कौनो देखातो तो नहीं। चिरई उरई तो नहीं हग दिहिस, पर इतना फेना चिरई के झाड़े में कहाँ निकरे? बड़ा ठंडी है। अरे, बड़ा ठंडी है। ई कौन है रे, मजाक करता हमरे साथे? बहुत बुरा हो जाई अब, बहुत मारब। लगाई थे शैम्पू तो पता नहीं का। वो अगवा रखे हम, ये पता नहीं का। कौन है रे? ये ठंडी में ये कचवा आया है। कौन है पर? कौनो देखातो तो नहीं है चारों तरफ। होई का होई, उ सबनो लाग रहा होई। आज बारात जाए क है, उ ठंडी है तो। शैम्पू भी खत्म नहीं हुई। कौनो देखातो तो नहीं है, कौन आए? कछुआ है, हम का साबुन लगा लगा ठंडी में यन। अरे ठंडे ठंडे पानी से नहाए चाहिए। बड़ी माई रे। ठंडे ठंडे पानी से नहा के चाही। अरे दादा रे, ठंडे ठंडे पानी से न। ए यार, ई क्या हुआ, कटवाया है हमका ठंडी में यार? कौन है रे? बहुत मुराई होइ गया तोहार। अब गिर पड़ी हो। और ठंडी में ये नगर जो है, बार बार, अरे दादा, ई अतरा जोर बयार चलती, अब पता नहीं कौन आए कटवाया है। अरे दादा, अरे, मारब अब तुरंत दहन हो जाई हो। चाहे जो होई हो, एका जान लो। हमके कटवाओ ना, हमको बारात जाए के है, अबहीं तेल लगावे के है। हाँ। कछुआ है, पता नहीं क्या है। देर होता है, गाड़िया छूट जाई। का हो जाई? अरे राम रे, गाड़ियो छूटी जाई। हाँ, बरतिया के कुछ होबो न करी। पता नहीं कौन आए, हमका कचवाया है, नहाए नाहीं दिया थे सुख से। यही मारे सोचन लउ, जाई मड़हब नहाए आई। घर के मनई तो कचुआए ना, बहिरो पता नहीं कौन आए, कचुआए है। सारे जो मिल गए तो मारब बहुत, एका जान ली। हाँ। मारब बहुत। अरे, कौन है रे कचुआया? मार बेटा बप्पा, बहुत मार बप्पा। तो जाने रहे हो ठंडी में जन गदवा कर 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 करता है तोहर गदवा कर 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 करे। कौन है रे? अरे तो तई इतना मार दे दिया कि उठा उठा पटका। गाल फट गई। चाहे जो होइयो। झाड़ा पटका। आज तो बराती में ये रसगुल्ला खाए मिले बहुत चपकवा। वही रसगुल्ला खाब, चार पाँच ठो घरे ले आई। हैं? चार पाँच ठो। फिर कौनो कचुआई, कौन आए? तो मार के पटक दिया बप्पा। चाहे जो कोई होई हो। हैं? कचुआए है, नहाए नाहीं दिया था, यक्को मिला। पता कौन है सार, कचुआया है। ए, पटक के मारब, चाहे जो कोई होई हो, नहा जो चुप्पे। अब कोई मिल जाए भाई, कौनो मुराहिन करत है। नहाई बेरे हमका कौनो मुराहिन करत है। आखिर कौन है, हम ना जान पाई थे। कौन है? अब ढूंढ लिया तो पटक पटक मारब। एका जाने रहो, चाहे जो होई हो। जोन जीवल यहाँ हमारे ठंडी में यहाँ। हैं? आखिर अपन औकात दिखाई दियो सबे। चाहे जो होयो। बहुत बुरा मार मारब, पटकब उठा उठाए। आए फारिन देव। कचुआया हो, जितने हमका बारात का देर होत है, चाहे जो कोई होई हो। अब की देखब, ये आवत है। की देखब तो का? दो तीन दिन देर कहाँ जो होई। बहुत कचुए। बारात जाए के रसगुल्ला हमारे इंतजार करत है। तैयार हो गए ना अब। खाई है। 7 महीने कचुआए। बड़का बस सही हो जाइए तुरंत। और उतना हमारे दोस्त यार सब इंतजार करते हैं। ओह, अरे यार, कौन है? अद्धवे मारो बप्पा, अद्धवे से। देखो, हमरे लगे आ जाओ दोबारा। हो, दोस्त यार सब इंतजार करता, रसगुल्ला बनिए तो पहुंचा। मुराहिम भरा पड़ा है, नहाए नाहीं दिया था। हैं? यह जाने रहो, बहुत मारब। का होइगा हो? पनिया नहवा दे तुरंत। का होइगा? हैं? ठंडी में यार हमार गटई वटई सब बैठी जाती। बाबे। बारात जाए थे। बाबे आए बा। वो आए। मार देब हम बताए थी तो पटक देब उठाए के फूट जाई हो। ओका जाने रहो। आज हम घरे चली तब बताई तू है। हैं? नहाए नाहीं दिया था। चली थे घरे। तो बताई तोहे आज। आज भाई जो तू बहुत बुरा मार पइबो। तो का जाने रहो, बारात से लौट के आई, तोहार गोड़ तोड़ दिया। पटक के मारत तोहे।